ओकरे आगे तनी जाया, एक ठे दीवाल है। अच्छा, दिवाली बगली वाला घर है? अरे उहो नवा यार। का? ओकरे पीछे और तनी जाया, कम से कम 30 फलांग और चला जाया। अच्छा। हुआँ दूध के डेयरी है उ। अच्छा, तो उहै घर है यार ना? ना, उहो नवा यार, मतलब दूध दूध तो बेचे, खुद बेच दे है। सही सही रास्ता नहीं बता सकत है। जैसे गदेला का है। अच्छा, मतलब नवा खिलावे के पड़े। पूरी बात सुना, ओकरे बाद। हाँ, बताओ, बताओ। गदेला के जैसे पैम्पस चेंज करे के भा। ई भा हमसे ना होता है। और शौचावे के भा। ना भैया। दीदी, दीदी हो, मिले खाना पानी कुछ कि ऐसे भूखे रहा बात? का बताई अब तोहका हम? का भा अब? तू बहलवन की ना, लफंगवन की ना, इधर उधर घूमत रहत है। तोहका खाना पानी का दी हम, बतावा? अरे एक बात बताई, हमेशा लफंगा और ई सब ना निहारा का, बता देत है। चुपचाप खाना दे दे, खा ली, जाई घूमी और का करे का। कहा वैसन कामे रहत, अब घरे रहत रहे, घरे होते तो धान लागत बा, सब पापा मनई से करावत बाटे न, अगर तू होते तो धान उन न लगाए लेते। हियाँ आ बाटे, ये गली वो गली घूमत बाटे। चार बात तोरे चलतन हमहू पाई, तोरे जीजा हमका ऊपर से सुनावत हैं, आए बाटन ससुर बैठ के खात बाटन हियाँ, लफंगन के नाई हियाँ हुआँ घूमत बाटन, चार ठी लोखा लिया आए हियाँ बस। अरे सासौ लाई लेवा करा, एक्के साथ में बोल जात हू। का करी, जब हमका चारों कति सुने के पड़त है तोरे चलतन। वो हमरे बूढ़ा बूढ़ा बाटेन, उनहु चार बात सुनाइए, कहिया अब भाई अपना बोला ले है बाटिन। एक बात बताई, दुनिया भर के बहाना ना ले, एक दाईं और कह रहे फिर कहते, अगर भैया को भैया दे आए। भैया वाली बात ना बा, मगर कमो तू ढंग से कइ ले करा। अब तोरे जीजा करे खेत गोड़त रहन सुबेरे, गा होते दू चार कुदार गोड़वा ले होते, छोट के ना हो जाते, का छोट के हो जाते? गा रहे हमहू जानती है, जब जो ना देखे बैठ के घास बिनत रहन तो फिर चला आए, अगर गोड़त होतन तो गोड़वा लेता है। घसिए बिना ले होते, घसिए में ना बिना ले होते, का मन न कुछ होई जात? बिना ले होते नाम तो होत कि हाँ सतो सतो लाग रहते, तोरे चलते न मोर चार बात सुने के पावत रहित है। चला जो नाटे पांच बात सुने के पबू बस। ज्यादा तू ना दिमाग ना खराब करा करा, बता देत ही। का बता देत ही, भूख तो हमार वैसन मर गया, तहार बातें सुन के पेट भर गया। का उसे सहूरे बा का खाना पानी दी, हम चार बात और सुनत रही तोरे चलतन। तोका नीक बात बताओ ना, तोरे ऐसन बेकार लागत ना, पढ़े लिखे हा। तू अब चली जा हियाँ से, बता देते दिमाग ना खराब करे ना, मैं चला जाब अब हियाँ से। कहाँ जाबे? जा। जा तो है ये, हियाँ ना रहा। No, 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 no. अरे राय दे बाबू हो, राय दे, अरे राय। ए, ए, रुक, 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 हियाँ। तै काहे भागे ही? यार भैया, तू, हम सोचे यार तोका केउ खदेरे है, मारे भाई मेरे मुँह भागे। हाँ, तोका देखा ना, ना बाबू हमरे आवत है। कितने बजे खदेरे हैं? अरे वे बताई, अब की इंटर फेल होई गए। का कमाए भेजत है, कतो जात है ये ना, ना कमात, हमार बेरोजगार है, का करी? यार, उ चक्कर त हमहू यार निकरे, हमहू बेरोजगार, हमहू घरे भगाओ गए। हाँ, भगाई उठा है। का करिया, कमात धमात ना है ना, ई वजह से। तू तो भगाई उठा, हम तो जब घरे जाइत ना, जैसे दुआरे गोड़ रखित ना, हाँ। जैसे कुकुर आई जाथन, मनई मारथन डंडा बहाई के, वैसे हमरे बाबू वहाँ भाग मारथन। तो ज्यादा फिर होए ना दिक्कत। हाँ, दरअसल जानता, कर्जा लइके अब की जो ना ते 25,000 रुपया पड़ोसी से कर्जा लइके हमका जो ना पढ़ाए न, हाँ, हाँ, हाँ। इंटर फेल होइ गए। अच्छा, अच्छा। उहे या कहत ना सारे नहीं कि तोका घरे में ना रहाई देब। सही है, सारा दिन तो छुछुआत रहे, हमू घूमत रहे। अपना, अपना। तो जाते थे, हमू बर्बाद भए बाटे। अब भाई एक हाथ और मारब फिर। का मरबे, अब तोरे साथे घूमत घूमत हमू बर्बाद होइ गए, हमू घरे वाले कहत हैं कि उन्हीं साथे घूमत रहा है, वही आटे। ये बतिया हमरे घरे वाले कहत रहन, कहत रहन जब से ओकर साथ पकड़ ले एकदम बहेला होइ गया, आवारा होइ गया। जैसे ऊ आवारा है, बहेला है, वैसे तू होइ गया। कहो तोरे घरे वाले ऐसे कहत हैं? हाँ, तो तोहरे घरे वाले हम कैसे कहत हैं? ना, उन्हें बाबा कहत रहन बस। बाबा कहत रहन, हमरो बाबा फिर कहत रहन। अरे यार, बतावा, तोरे बाबा हम जाई गोड़ ओड़ धरत रहे तबो? हाँ, तो हम ना धरत रहे हैं, हम तो उनका पानी जब कहत रहन, लाइक देत रहे हैं। हमका लगा तोरे बाबू बहुत वो, मतलब, पीठ पीछे बहुत बोलत हैं। हाँ, तो तोहरे बाबू बहुत बड़ा पिचाली हैं, जौन आटा दुनिया भर के पिचाल खोलत हैं। तोरे बाबू पिचाली हैं, समझे? अरे, तो भाई, एक हाथ मार देब ना, तो फिर हो का जाए। हमरे पास ना आवे हाथ का? अरे, तो जौन टिटिहरी एस बाटे ना, धइक दबाए देब, निपुरिन जाबे अब वहीं। ज्यादा चिल्ला जिन। अच्छा, बस सब बात छोड़ा। का? तू घरे भगा चुका है, हमहू भगा चुका है। तो कौनो काम उम हेरा जाए अब। का काम करा जाए? हम तो कहत ही पता करा कल से कहाँ कहाँ नेवता है। बस ये खाब ध्यान देबे, बस कुछ ना। तब और का करइन का है? खा खाए हाथी होइ जाए। खाए पी, ये अगर ढेर बोलबे ना, एक्कै रापट मारब, बताइ देत ही। यार बताओ, तू हमारे साथे रह, पातर से रहा, हम देखा पातर है, तू मोट होई है खा पी के। हाँ, तो तोहरी खान हम खाना लाइक सूंघित ना खाई थी। चला, चली, कतो देखी जाए, कतो मिलिन जाए नौकरी फौकरी। चला। यार, काम धंधा मिलते ना है, का होए यार अब? सुन ना, चला माछी मारा बैठ के, और का करबे? मैं तो बिना बैठ के, हाँ। ए भैया, ए, हमका यार पुनीत खिया जाए के रहन। पुनीत खिया? हाँ। बताए तो दे, कुछ खर्चा बर्चा लागी। अरे यार, कितना लागे खर्चा बर्चा? लगभग 5 से 6 हजार रुपया। यार, अगर हमरे 5-6 हजार रुपया होत ना, तो पैदल ना आइत, साइकिल से आइत, ठीक है? अच्छा, जौन होई उहे देब, अगर जाए के होई तो का? 10 रुपया लैला, बताए दे। 10 रुपया में ना पोसाए। अरे यार, रास्ता बतावत है, कौनो हुआँ बैनामा ना लिखत है। 10 रुपये में नहीं बतावत हैं, बता दहो। चला ठीक है, बता देते हैं भैया। हाँ। देखा, ये रास्ता ये पकड़े जाया। का हो? एहमू से तो यार अउते ही हम। हाँ, तो फिर उल्टा बोल जाए क्या है? तुसे यार उल्टा पुल्टा ना बतावत है। नहीं, उल्टा ना 10 बतावत। और दे, एकदम सही बता दी हमें। ले। बता दहो, 10 का हो, ये 10 हमारे। अरे यार, तू बतावे कहत रहा है। तो यार, हम रस्तवा मिन के। अरे, तो नहीं बता देंगे तो का हो? अच्छा, बतावा। देखा भैया। हाँ। हियाँ रास्ता मतलब जाया, बाएं मुड़ जाया। अच्छा, तो वो आगे घर है ना? अरे, उ ना बाटे यार। हाँ। ओकरे आगे तनी जाया, एक ठे दीवाल है। अच्छा, दिवाली के बगली वाला घर है? अरे, उहो ना बा यार। का? ओकरे पीछे और तनी जाया, कम से कम 30 फलांग और चला जाया। अच्छा। हुआँ दूध के डेयरी है उ। अच्छा, तो वह घर है यार ना? ना, उहो ना बा यार, मतलब दूध वूध तो बेचे को बेच दे है। सही सही रास्ता नहीं बता सकता है। जौन दूध के डेयरी के बगलिया घर है ना, उहे आटे, जा भैया। दिमाग खराब करे है। बहुत नीक सहूर है, तो ऐसे कुल काड़ा जा, ज्यादा सही रहे ना। ले 10 रुपये। चलो, एक तमाचा के 10 रुपये मिले, काफी है। का दे भैया, कौनो नौकरी वोकरी मिल जाए का? के है तुझे, पहले ही बताओ, जौन घेर के बैठ गया। अरे भैया, नौकरी मांगे आई यार। हाँ, तो ऐसे जहाँ से मिल जाए वही नौकरी मांगबे? अब का करी, रास्ता थोड़ा मिल जाए, अब पूछा पछो तबे तो मिले। बात तो नौकरी यार, कई लेबे? बतावा तबे तो। जैसे गदेला का है। अच्छा, मतलब नवा खिलावे के पड़े। यार, ज्यादा बोलता है का? मार दा दुई हाथ। पूरी बात सुना, ओकरे बाद। हाँ, बताओ, बताओ। गदेला के जैसे पैम्पस चेंज करे के भा। ई भा हमके ना बताओ। और शौचावे के भा। ना भैया, ई सब ना, एक ले वाले। अरे तो भाई, जवन हाथ मारब ना तो फिर। तो तोरे बाबू मारे तो ओकर नौकरी ज्यादा जरूरी है ना। एनहु के बताओ तही ना काम। हाँ, बताओ। मान ला तू एक कर लेबे ते भैंसी गोबर ओबर काट लेइहैं, 500 खोद ओद के फेंक दीहैं। कर लेबे हो? नहीं, हम ना कर पाऊंगे सब। हम तो कहते कर ले यार, जौन मार खात है आराम से पैसा ज्यादा दे है। हाँ, तू ही कर लिया। हमें बस करना है यार। हाँ, अच्छा, पैसा देबे यार। कितना तक? देबे? 11 रुपये रोज की दिहाड़ी। 11 रुपये में का फंसा यार? तो का 1000 रुपये दिहाड़ी दी? अरे, 200-400 कम से कम। नहीं तो उतने में, उतना ना दे पाऊँ भाई। तो यार, और कोनो काम ना आवे? नहीं, और कोनो काम ना है ना। तो यार, कैसे होए यार? यार, कौनो बता देते हैं। हाँ, एक काम है और। यार भैया, बता दे यार। ओमा तोका कम से कम एक दिन के 1500-2000 मिल जाए। 1500-2000? तब तो भैया बता दे, ये हम करबे करब। इनका ना बताओ, हमका बतावा। यार, तू हमका बतावा। यार, झगड़ा जिन करा, पहले समझ ले के का बताई। हाँ, अरे बतावा, दोनों जने। वही बताई दिया। रेलवे है ना, रेलवे। हाँ, हाँ, हाँ। गाड़ी चलत है। हाँ। का ओकरे आगे फिर तू बीच में टोक्या। अच्छा, अच्छा, ठीक। ओकरे आगे तोका टार्च लेके देखावत चले के पड़े। ई भा हमसे ना, ए कइ ले भले हमें बस करना है भाई, दौड़ लेते हैं। और लिबलिबा, तब तक लबलबाई जाबू जौन एका तोहिन कइ पउबे, इनके चश्मा लाग है, का दौड़ पइहैं? भाई, मरे के ना बे हमका। तो यार, तोका काम बताओ दे, कौन पउबे एक्को काम? कौनो आसान बतावा तो करबो करी, कतो ऊ करवावा तो कतो ऊ करवावा तो। एकदम आसान तोका बता दी, मेहनत न लागे, न हींग, न फिटकरी, कुछ ना। बताओ। करे के पड़े फिर, अब की यहाँ बता देते हैं। हाँ, अब की पक्का करब, चाहे जोन मिल जाए, खर्चा बर्चा निकले बस। दोनों जने कपड़ा अपन फाड़ डावा। हाँ। और एक एक खिलेला कटोरा इतना बड़ा। हाँ, हाँ। चौराहा पे जा, हमरे बैठ जा। जे आवे कह दे, "अल्लाह के नाम पे दे दे बाबा, अल्लाह के नाम पे दे दे बाबा।" तो ठीक बा। अरे तब भाई ठीक बा, तोका जोन आटा भीख मांगे कहा था। यार, लेकिन अच्छा खासा में है यार। मेहनती न लागे, 1-1 हजार, 2-2 हजार डेली कमाबे हम। सही है, हमें का कहा तुम भिखारी करोड़पति बन जाते हैं यार। करोड़पति है ये यहाँ सब। ठीक रहे। हम ना करब एका, जा तू कइ ले। शर्म लागत हो, चला जा दूसरे गाँव, अपन गौना छोड़ के चला जा। हाँ यार, सही बा। हम जात ही भाई। भाई ना कहे तो ना कब जात है। तो का हियाँ काम पूछे चला आया?